वैसे बतिये है, देखा, शोर शराबा बहुत ज्यादा जिन करे हैं। अरे यार, बोलबे यार, तू तो मारे है दिमाग चाट लेता। का बतिया बतावा? यार, तोहरे मेहरारू केहू से बतलात ही। तोहका कैसे पता बे? वो हमरे लगे यार, इंस्टाग्राम पे आईडी बनवावे। ये बताओ। हाँ? कौने नाम से आईडिया बनवाए रही हैं? तो बनवाए रही पूजा नाम से। वो यार ही बनवा, तब हमका डाउट हो गया कि एकरे मतलब एक केहू से बतलात ही। हम कहे, "भाई, बताए देब, आप को समझ ले।" अगवा टायरो में देख, कांटा धंसा है का, मतलब कीड़ा उला हमरे देख। फिर के ना आती। कहत ही हमका 3000 रुपया चाहत रही है। ये जेबिया में बा, निकाल ले। कहाँ बा जेबिया में? त एक्को रुपया ना बा। वो तोका महू बतावा चाहते, हमरे एक्को रुपया नहीं हमरे लगे। हमका जरूरी है, ठीक है कि ना? हमको हमरे भैया खातिर राखी बनवावे का है, लाइके दा चाहे जहाँ से। तोका जब राखी के त्योहार आवे, बस तोका 3000, 5000, 10,000 तोका चाहबे करे। कहाँ 10,000 देत है, बताओ तो? 3000 मांगत ही, देवइया नहीं, तू 10,000 दई देगा। बड़ा लायक तो है भैया है। अरे तो का भा, लायक ना रहा तो उनके हम राखी ना बांधब? बांधब, वो 20-25 वाला राखी ले जाके बांध है, ठीक है कि नहीं? तोहरे ऐसे ना रहे। हाँ। बाबू, पानी पीबे? लावा, पी ली, लाया है तुम। लाए नाई ना, लावे जाए होए। तब का ससुर के नाती यहाँ पूछे आया बाटू, जब लइके ना आया बाटू तब? अरे, तो हम कहे पूछ ली ना। पूछ ली, जानत ना तो कहिए घाम में निरावत धान पियास लागे। अरे, तू पूछा है बाबू, तू चिल्लाता है। चिल्लात था, पूछत के लइके आए हो तू तब जानित, बहुत दिमागदार बाटू। जा लइके आओ पानी। अरे, ज्यादा हगड़ा जिन, फिर हम ना लउबो ना करब, बताए देत ही। अच्छा, जा बाबू साहब, लइके आओ पानी, जा। अब तो लउब्या? जात ही। लाड तो अंदर है, जहाँ बोलबो न करत तनिको। ए भैया, रुका, कहाँ जाता है? अब जात रहे घरे, बाबू पानी मंगाए हैं। भैया, बहुत जरूरी काम रहन तोसे। का भा, बतावा? एक इंस्टाग्राम पे आईडी बनवे के रही ही। का भौजी, तू आईडी ना बनाए पाबू? सब का हन पढ़े या बहुत तू। भैया, ई सब हमरे समझ में ना आए, उ त पढ़े तो हइये यही। हाँ। सु, एस, यू, एम। भैया, हमरे नाम से जिन बनावा। तो? कौनो खूब अच्छा नाम से बनावा आईडी। बुधना देवी? नाही भैया, और नीक नाम। ओ, कौड़ेल लगा दे। कौशल्या? कौशल्या, उशल्या ना भैया, और खूब अच्छा नाम हेरा कौनो। और अच्छा नाम? एक काम करा, तू शकुंतला। अरे शकुंतला, कुंतला ना, तू पूजा नाम से बनाए दे आईडी। अच्छा। अच्छा भौजी, शीला की जवानी। अरे भैया, हम जौन कहत हई उहे बनवा, तू अपने आप सब हेर चुक्या तू नाम। अरे पूजा नाम से बनवा। अरे बढ़िया तो है शीला की जवानी। नाही। अच्छा चला ठीक है। पूजा। फोटो ये वाला लगाव देता है। नाही भैया, हमार फोटो जिन लगावा। काहे का? इही में देखा, खूब नीक नीक लड़की के दो तीन ठोरे के स्क्रीनशॉट मारे, उहे फोटो ये लगाई द्या। ए भौजी, तू इतना नीक है, तबो दूसरे के लगवावती है। अरे, हम जौन कहत ही पहिले ओका करा, हमका काम है। यही लगावत है। हाँ, लगाए दा, ठीक बा। ले, बन गया है। चला, ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद। ई बतावा, कहाँ निकल ले हा चुप्पे चुप्पे तू? का करी, घाम लागत है। हमरे घाम ना लागत है, तोहरे नकेल घाम लागत है। हमका ज्यादा डाहा जिन घमवा में, हमार तबीयत क्या खराब। तब का बिगहा बिगहा फंसा लेत है, हमरे न भरोसे करत है सब चीजिया। देखा तू सब दिन नैहरे में केहे बाटू खेती, हम तोहरी कितना ना कह पाऊ। ई तो तोहरे साथे हमार बियाह होइयो ना, खाए बिना मर जाते भूखन। अरे हाँ, बतावत या तू, बिना खाएन पे हमरे आजा बाबा पहलवान रहे नहीं। उ तो तोहका देख के लागत है तो जब बाबा कितना पहलवान रहेन हैं। अच्छा, कह दिन ज्यादा गचर गचर बोला जिन, पानी पी के आवत ही। इतना देर होइ गया, कहेन पानी पी के आवत ही, अबे तक आएन ना। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये का होत है? ये पानी पियत है? अरे बोलबे कुछु? अरे पानी पी के आए, हम कहे तनिक सोता ली। हुआँ खेते में हम कब से लखत है, तू हियाँ बैठ के बीड़ी पियत हा, कहत हा पानी पी के आवत ही। अरे तनिक पी लीन त का होई के बीड़ी? दवइया के कराए, तनिक पी लेहा। ले फेंक देती बस। खाई ले जहर, कह दे फेंक देत ही। अरे रोज रोज थोड़ी पीत है, ई तो निरावत रहे धान, तनिक गैस बन गई रही। का हम देखत हई का रोज रोज पियत हा कि ना पियत हा? बोले पैसे ऐसे करबे? अरे का करी? का करबे, जब बीमार हो जाबे तो हमइन का परेशान करबे? चला ठीक है, अब ना पियब बस। अरे हमरे तरफ से लाई ले और दो चार ठे पिया। लाओ पैसो दे दे फिर। काय हम दे दी पैसवा? तो का करे कहत क्या फिर? जब कमा के लेके आबे हियाँ हम देबे। कहत तो ऐसे आ जैसे हमका कमाए के देहे यहाँ। अच्छा चला, चल देखे तू। चला जल्दी जल्दी। पूजा, हेलो, मैं आपसे मिलना चाहती हूँ। तो यार, पता ना का होती सही सही यार, लड़की या कि लड़का या, कुछ समझी ना, रुका मैसेज करी। भैया, आपके घरा कहाँ बा? मैं भैया नहीं, मैं भाभी हूँ। आपका घर कहाँ है भाभी जी? अरे यार, भाभी जी, चला जाए दे। आपके बगल के गांव की हूँ। हमसे काव कमवा है तोहाय? आप मुझे बहुत अच्छे लगते हैं, मिलना चाहती हूँ। पर कहाँ पे मिलोगी? ताजमहल, तुम जहाँ कहो। मुझे आपसे एक काम है। अरे बताइए भाभी जी, क्या काम है? आपके लिए हम 24 घंटा हाजिर हैं। मुझे 5000 की ज़रूरत है। भाभी जी, आपको मैं 10,000 दे दूं? औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। नहीं भैया, मुझे 10 नहीं, मुझे 5000 ही चाहिए। भाभी जी, एक काम करिए, वो जो पंडित जी के बगिया है ना, हाँ, वहीं पर आइए, मैं आ रहा हूँ। अरे, हियाँ का करता है? कुछ नहीं बाबू। बिट्टी के हियाँ घुघरी लेके चला जा, ठीक है? हम ना ले जाब, आपे लेके चला जा। तू ना ले जाबू त का हम लेके जाबे? हाँ, तो लेके चला जा ना। हम साइकिल जानत है चला ना पाइत ना, चलाइत त हमार सांस फूलत है। अरे का करे बीड़ी पियत है? चोरा चोरा बीड़ी पियत है, का दिन हम माई से बताई देब। तू हम बीड़ी माई से बताबू, माई से बताबू, हैं? साले नहीं कि नालायक, करे ही बता, धनवा खेतवा में कहूँ पानी लेके आवते, काहे पानी ना लेके आए? अरे भौजी मिल गई, भूल गए हैं। भौजी मिल माई इनका समझाइ लिया। मुँह न खोल, नहीं बता देते, थुरू ते। वैसे तू आ, वैसे तोरे माई बाटी। दवाई चलत है, बीड़ी पियत रही हैं हम। साले, नालायक। वैसे तू कुतुर कुतुर करे, वैसे तोरे माई करे। जबान बहुत चलावत हो। ना जाब, ना जाब। हाँ, तो चला जा आप। वो शर्म लागत है, वहाँ सब मजा लेत हैं, जाइत घुंघरी लेके तो। शर्म लगे घूमे में ना? अरे, तो वहाँ सब मजा लेत ही हमसे, वो गाँव की लड़की जितना है। अब भाई, मुँह तोड़ दे, बता देता है। बिटिया बहन के जाए के चाही कि नहीं जाए के चाही? सीजन आ गया है, 4 दिन बचा है। जा, आपे लेके चला जा। ओ हे। का बा? चलता हमरे साथ यार, यहाँ तहीं घूमे चले के रहा है। भैया, हम आज कतौ न जा पाउब, हमरे पास समय ना, ना, हम बहुत जरूरी काम जाते, ठीक है? अरे यार, आधा घंटा लागे बस, लौट गया था, काम कर ले बाद में ना। अरे यार, हमार मूड ना खराब कर, हमका नहा जा, हम कहते कतौ जरूरी काम जाते ही, अब ना जाबे कतौ, आज हम ना जाबे, जा, हटा। दिल दीवाना कहता है कि प्यार कर। आप मैसेज कह रहे हैं पूजा ना? हाँ, हाँ। अरे, तोहार तो आवाज हमरे एकदम मेहररुआ खान लागत गया है। अरे, होई गया होए, आवाज तो ऐसे बहुत मनई के जैसे लागत है। अरे, अब इतने दूर आए हैं तो तनी चेहरो दिखाई दे अपन। नेग धरा पहले हाथे पे। का भाभी जी तुहूँ? ले, पूरा 5000 है, 10 धइ लेते ही थोड़ा। ठीक है। तू? हाँ, हम। ई कौन मजाक आटे? मजाक ना बाटे, सीधे तरह से तोसी पैसा निकरत ना, ई बिना हमका दिमाग लगावे के पड़ा है। ई बतावा, हियाँ इतना बड़ा गावत ही जंगल है, ओकरे बाद हियाँ के आवत ना अकेल, आ तू हियाँ केकरे साथे आए बाटू तू? हम अकेल आऊ ना है ना, मांगू भैया आवा, अब चला आवा। ई बतावा, हमका दे बिना तोहरे रुपीवा ना आए रहिस है, फेक आईडी बनाए, मैसेज करे, चैट करे, तू पैसा दे हियाँ चला आए बाटे, आए? नहीं तो का पैसा भेज दे, तू अकेल चला आवा, तो जब हम आऊ तबे तू आए। 3000 तो तोहरा रहबा ना आवत, 5000 कहाँ पाया तू रुपया? ई? हाँ। एका मून के रखे रहे हे। मतलब ऐसा तरह हमका दई दा चैट करे, तैसे औरो मेहरारू के दई देत होब्या। हाँ, हाँ, बतावत बाटू ना। कबे? हैं? तोहका साले हम कौनो काम कहित करई के हा त नाही सुनते, आ मेहरारू कहित हियाँ त तू तक चला आया हियाँ तक। अब का करी, भौजी का आर्डर रहन, ओका पूरा करब जरूरी रहन ना। ना, नहीं खोए, तू बड़ी है एकदम फराडिया, सही, सही। तोहसे कम फराडिया है, ठीक बात ना, पहले तू अपना के देख ल्या। भौजी। का भैया? तू भैया से मिले भी नहीं, इतनी दूरी आए रहू। का करी भैया, इनसे हम पैसा मांगे रहे, हमका देते ना रहे ने, उ बरे आज चाल चले के पड़ा है। नाम पूजा, तोहार पड़ोसी। चली यहाँ का का थी। हाँ, तो इतना नीक नाम ना बताई, तो भाई तू थोड़ी हमरे जाल में फंस जाते हैं। अच्छा, बहुत अच्छा तरीका निकालू पैसा निकाले की, हैं? का करी? चला अब लियाई के। जा, जेकरे साथे आया हा। चला, उबिया त घरे। चला भैया। का बा? तोहका यार एक बात कहवइया रहे है। का कहवइया बतावा? लेकिन कहा तो ही बात केहू से कहा जिन गाँव में, नहीं जान ले तोहरे बेइज्जती और बदनामी होए। अरे तो यार कवन हमारे बदनामी बेइज्जती हो, कुछ बतउबे? वैसे बतिये है, देखा शोर शराबा बहुत ज्यादा जिन करे हैं। अरे यार बोलबे यार, तू तो मारे हम दिमाग चाट लेता। का बतिया बतावा? यार तोहरे मेहरारू केहू से बतलात ही। तोहका कैसे पता बे? वो हमरे लगे यार इंस्टाग्राम पे आईडी बनवावे। ये बताओ। हाँ? कौने नाम से आईडिया बनवाए रही हैं? तो बनवाए रही पूजा नाम से। वो यार ही बनवा तब हमका डाउट हो गया कि एकरे मतलब एक केहू से बतलात ही। हम कहे भाई बताए देब, आप को समझ ले। अगवा टैरो में देख कांटा धंसा है का, मतलब खींचा उला हमरे देख। सिर के नाती। कहो मतलब तोहका बताओ तो है, तू मारत काहे है? मारत ये भी ना बाटे। साले तोहरे वजह से हमारे 5000 रुपया चली गए। हमरे वजह से कैसे 5000 चली गए यार? बताई कैसे चली गए? हाँ? साले नहीं के फर्जी आईडी बनाए के पूजा के नाम से, वो हमरे लगे मैसेज किही, ठीक है? तोहरे लगे मैसेज? और का? काहे बरे हो? काहे बरे का? पैसा मांगी ना दीन, ओकरे बाद अब उहे हमसे यार पैसा मांगी, हम पूजा नाम के, नाम सुन के दे दीन है। ओहो, अब हम समझे। ये मतलब तू दूसर लड़की जानत रहा है। तो और का? अब ये काम अरे यार, हमका का पता मारा था तू। तोका का बचा? पता है। भाग गया ना, हाँ। मुँह खूना बही तो। हमका बनाओ कहीं तो हम बनाए दीन ही। और काड़ा पाऊँ, मनई बन जाबू तू। जौन ये काम कर दिया तूने।